कि अब की बार के गर्मी जौन बा ना, सब मनई के सकल आधार कार्ड से मिलाए के छोड़ी, और नहीं त का। हाँ, बर्दाश्त ही नहीं होत। और गर्मी पड़े काहे नहीं? ई जौन मनई ट्रक भर भर के भैया हरे कटही पेड़, और वही कागज बनही, और वही कागजे में लिखही कि पेड़ काटना गलत बात है। हाँ, इससे ग्लोबल वार्मिंग बढ़ती है। अब बताओ भैया, गुलाबी वार्मिंग तो बढ़बई करी। हाँ, बतावा, पेड़ कटही ज्यादा, लगही कम। हम कही थे सरकार से कि हे सरकार, पेड़ काटब बंद मत करावा। कुछ लोग कहा थे पेड़ लगावा, हम कहे थे पेड़ लगावा के जरूरत का है, पेड़ कटाइन बंद कर दे। हाँ, कहा थे भैया गंदगी साफ सुथरा रखो, अरे गंदगी करब बंद कर दो, कवन जरूरत है? हाँ, गलत काम करे बंद कर दो, अच्छा काम अपने आप ही होई। और नहीं तो का, इतनी गर्मी पड़त बा। फोन करे, 1 घंटा होइ गए रिक्शा वालेन के, ए रिक्शा वाले तो और अत्ती करे यहाँ, इनका तो बुक कर ले, लई जाए। हाँ, ओकरे बाद उतरे के बाद 20 जूता मारे, भाड़ा किराया देबे न करे। ए भैया, भैया हो, ये रिक्शा वाले इतना अत्याचार करत ही ना, इतने हरामी पंती करत ही ना, कौनो कौनो, सब ना। रिक्शा के जब फोन नंबर देई ना, कहीं तोहार फोन रखे से पहले हम पहुँच जाब, लेकिन पता नहीं कहाँ मर गया ससुरवा, अबे तक आए नहीं। अरे का बा हो, काहे अकेले बरबरात हा, हाँ? कहूँ पागल ओगल तो नहीं खाई हा? ए चश्मा हो, पागल खावे वाले चीज होता, पागल होत ही मनई। काहे बरबरात हा, यही पूछत ही। कुछ नहीं यार, एक ठो बैटरी वाले रिक्शा बुक करे रहे, उ ससुरवा पता नहीं कहाँ मर गया, निपुर गवा। हे भगवान, आग लागे ससुरवा के रिक्शवा में, बर जाए, निपुर जाए, एक्सीडेंट हो जाए। बतावा, 1 घंटा हो गया फोन करे, अबे तक दिखाई नहीं पड़ा। हाँ? ए, दिमाग तो खराब जिन करे, समझ ले है। अब तोहार दिमाग के खराब करत बा, तोहका का होई गवा? ऐसा है, ऑटो रिक्शा हमरे यहाँ है और हम ही लेके आए हैं। काहे देर हो गया, हाँ? इतना देर कहाँ लगा दियो? ऐसा है, हम लेके चले हैं, चार्जिंग कम रहा नहीं है, हमारा हम लगा दिया चार्जिंग में, यहाँ से देर हो गया, हम कहा फुल हो जाए तो चली। अरे ससुरा, ये तो गड़बड़ हो गया, रिक्शा वाले का हम पेलहट दिया। ऐसा है, बहुत सारा रिक्शा हमारा चलता है, हाँ, तो सारे ड्राइवर जो है, रिक्शे वाले ड्राइवर है, जब छुट्टी पे है, तो मैं सोचा कि क्या हुआ, हम तो बैठे हैं, चले हम ही एक दो राउंड मार देते हैं, हाँ, पैसा बन जाए। आते हुए लक्ष्मी को कौन रोक सकता है, हाँ? जब लक्ष्मी आ रही है तो का हुआ? अरे यार, गलती हो गई, भारी मिस्टेक हो गया। ऐसा न होए कहूँ बैठाए के लई जाए, हाँ, खाई ओई में ढकेल दे, हाँ, बरना नदीवा में लई जाए ढकेल दे, एक्सीडेंट कराए दे। इन्हन तो होशियार होथिन, लड़ाई वाला बा, तुरंते कूद जाथिन। अरे यार, तो फिर यहाँ तक लई के आओ, हम कहाँ हाथ झुलावत पैदल ही चला आया। तुम्हारे घर के आगे जो खड़ंजा है ना, वहाँ पे बहुत पानी भरा हुआ है, इसके लिए नहीं लाए। अरे यार, झगड़ू महतो को तो आता है। अच्छा है, उनका डीजल वाला है, इसके लिए आता है। हाँ, हमारा बैटरी वाला है, हमारा नहीं आ पाएगा। अरे तो डीजल वाला का काहे नहीं ले लिए, हाँ? बैटरी वाला ले लिए, हाँ? जो कैसे रेंगत रेंगत चलता है। वो एक बहुत बड़ी समस्या है डीजल वाले में। बात ऐसे है ना कि यहाँ से बैठ के जाएंगे वरुणा बाजार तक, अब वहाँ का भाड़ा 10 रुपया हुआ, वहाँ उतरेंगे बढ़िया से एकदम पिछवाड़ा सरकाते हुए उतरेंगे। पहले मेहरारू है तो पल्लू सीधा करेगी, हाँ, और मर्द है तो पहले कुर्ता पजामा सीधा करेंगे कि हमारा प्रेस किया हुआ कुर्ता पजामा का किरीट तो नहीं टूट गया, ये सब करेंगे, झोरा झंडी उतारेंगे। उसके बाद क्या है कि निकालेंगे एक पन्नी, और यही विमल वाली पन्नी होगी, राजश्री वाली, हाँ, राजश्री पन्नी निकालेंगे, उसको खोलेंगे, चौपरत के रखे रहते हैं, फिर उसमें निकलेगा एक पर्स, फिर उस पर्स को ढूंढेंगे, पर्स में एक पुरानी डायरी मिलेगी, फिर डायरी को बहुत देर उल्टेंगे पलटेंगे, फिर उसमें एक 10 का नोट निकलेगी, जैसे उसको लकवा मारे रहा हो, फिर उसको देंगे, फिर बोलेंगे भैया ज़्यादा तो नहीं दे दिए, तब तक भरे में 10 के जगह 20 का डीजल जल जाता है। और बैटरी वाला रहता है तो बंद होते मान चाबी ऐंठ दो, बैटरी का कनेक्शन कट जाता है, बैटरी बंद हो जाता है। डीजलवा वाला बंद कर सकत है? डीजल वाला उतना देर चालू रहेगा, 20 रुपया खाएगा, बंद करोगे चालू करोगे तो 30 रुपया 40 रुपया का डीजल खा जाता है। ये समस्या है डीजल वाले ऑटो में। बाप रे बाप, इतनी समस्या बताए दिहे यार। हाँ, नवा मनई हो तो डीजल वाला लेबे न करे कौनो गड़िया। गाड़ी नहीं, मैं ऑटो की बात कर रहा हूँ। डीजल में रिक्शा चलाओ, बहुत घाटा बा। अब तुम ही बताओ भैया, 10 के चक्कर में 20 रुपया जा रहा है। हाँ, बैटरी वाला अच्छा है ना? हाँ भैया, अच्छा ही है। अरे तो जवन सवारी रहा है उनका कह देवा करा, बैठा रहे तबे कि अपन भाड़ा निकाल लेव, जल्दी है, जल्दी करा। अरे ऐसे कह देब ना तो कहीं ऐसा है रोक दे, हम उतर जाई, जा तोहका जल्दी है तो। हाँ, गरज तोहार है, तू काम करत है, पैसा तोहका चाहे कि हमका? ई बात करत हैं भैया। ये सब छोड़ा बनवारी भैया, तोहका कहाँ चले के बा, ई बताओ फटाफट, चलो। हमका जाए के सरकारी अस्पताल। लेकिन कलिया तो देखे रहे हो, सरकारी अस्पतालिया में घूमत रहो, दवाई लिहे रहो। बात अइसे न है ना, दवइया तो लिहे रहे बुखारे के, रतिया में सुखवा के चढ़ गया अरराय के बुखार एकदम जोर दे के। अब रात में कहाँ जाए दवाई ले, तो हम कहा हले ले दवाई हम लइ आए है 550 के, लइ ले दवइया, खाइ ले और लइ ले, होइ गए खतम। तो आज चलत ही फिर लेबै दूसर पर्ची बनवावे के, 1 रुपया के पर्ची बनबई करत है। लेकिन वो चोंगई एहन का, एकदम लंठई एहन का, ओहमे दवइया में साफ साफ लिखा रहत, not for sale, हाँ, सरकारी उत्पाद के लिए है, हाँ, हिंदी में लिखा रहत है। अब वो लंठ ना होतेन, हाँ, चोंगा ना होतेन, तो दुइ चार ठो बुखारे के दर्द के गोली तो रखे न होतेन। सही कहे। ए भइया, जहाँ चले के होए चला, हमका होत बा देर। हमहू के देर होत बा, हमरे पास टाइम नाहीं बा। आओ जल्दी। अरे रुक जाते, बहुत जरूरी काम रहन। कवन काम? एक बोरा गोहूँ रहन, लेहे चली तुहीं चक्किया पे दे देई, पटेल के चक्किया पे, हाँ, तो पीस देतेन। भइया, पिसानो खतम बा, और साइकिल पंचर बा, ऊपर लादे चलते हो, और चलत तो हइये हो, और तो और कना बचा बाटे, पालिश, हाँ, 40 किलो, उहो बेचे के बाटे। और का कहते, हाँ भइया, चार्जिंगिया तो तनई खतम होई, मोटकियो के लियाए चलित। ऐसा है, बैटरी वाला रिक्शा है, पिकअप नहीं कि पूरा मोहल्ला के डेरा डंडी उहे लाद के लेके चला, समझा कि नहीं? पावत है तो जैसे उहे हाल बा, मंगनी बरधा जोरिया रात। काहे, पैसा न लेबा का? 20 दाएं बताई दे यार, तोहाँ का पिकअप नहीं आए, ऑटो रिक्शा है बैटरी वाला। काहे, पैसा न लेबा का? पैसवा मनइयन जे देत ही ना तो करेजा फाटत है, जैसे फ्री में देता है। ऐसा है, चले को चला, नहीं हम दूसरे के बोलाई। ऐसा है, दूसरे के बोला ले भइया। ए भइया, अकाज कइ के आई यहाँ तो चला चला। यही लिए तो सोचत हा कि गरजुआन है, हाँ, चलबई करही फ्री फंड में इतना बोझा लाद के। ए भइया, ऐसे कौनो बात नहीं है। ए भइया, छुच्छे लगे के ज्यादा चौराहा तक खलिए, इससे अच्छा है हमहू के हमार समनवो लेहे चलत, बड़ा उपकार रहत, भाड़ा मिल जात है। ऐसा है, खलिए चला जाब, लेकिन तोहका तो न ले जाब, बिल्कुल ले न ले जाब। आ जात ही अपने सब रिक्शा के ड्राइवर से बोल देब, तोहार फोटो दिखाई देब कि ये मनई जहाँ मिले चाँप दे निपुर जाए। ऐसे काहे? बहुत पकावत है मनई। का बताई यार, और कौनो के बुलाओ तो पैसा बकाया जौन बा उहो मंगही, हाँ, अइही तो तुरंते मंगही, पुरनकौ मंगही। अरे यार, लेहे चला भइया। अरे यार, 10-20 एक्स्ट्रा ले लियो। ऐसा है, 10-20 में हमका खरीदे नहीं रहा, समझे नहीं? धरे रहा अपन 10-20 रुपया, हाँ? बेटवा के बियाह में लुटावे के कामे आई, नहीं तोहार कुर्ता फाट पर ले लिया, बढ़ के चल, बट। रिक्शा वाले का गरीब समझे का? बड़ा आया। अरे तेरी के ससुरवा, बनो काम बिगड़ गवा, बतावा ले। इतनी हमार किस्मत खराब बा, सोना छुई लेवे ते माटी हुई जाए थे, हाथी पे बैठ के जाए थे तो कुत्ता काट लेत है। का बा बनवारी भइया? कुछ नहीं यार, ऑटो वालन के चढ़ी हुई चर्बी, उनका तो बुक करावे अलग जाए, और उतारता ही मान जैसे मांगे भाड़ा, उतार के जूता, चार जूता मारे, समझे? वो काहे भइया? ए रिक्शा वाले ससुरे यही के पात्र हन, यही के लायक हन। फ्री में चला जाइए, लेकिन सवारी ना बैठाइए। भले बताए दिहो, हमका पहिले पता होत ना तो हम अउबे न करित। हम फोनवा में घुस के 20 जूता मारित ना, जौन तोहार लौकी है सकल बा ना, हाँ, गोबरे ऐसे होइ जा, समझे कि नहीं? तू काहे ऐंठा जाता है? जौने पर फोनवा करे रहे ना, हम ही फोनवा उठाए रहे। हाँ, हम ही रिक्शवा लेके आए हैं। अब वहाँ पानी भरा बा, वहीं खड़ा है, बैटरी वाला रिक्शा है। आय? का यार तू है? तोहरे लगे फोन करे रहे, तो एकरे पहिले के आए रहन? कहा होई कौनो तोहरे जैसा, जैसे तू चौराहा पे बकैची पेला था, टाइम पास करत, वैसे कौनो और रहा होई, आए टाइम पास कर गया, तू फोनवा हमरन पे लगाए रहा। हाँ, 9157789824। हाँ, हाँ भइया, यही तो लगाए रहे। ये हमार नंबर है। अरे यार, जब तू फोन उठाए रहे तो ओकरे पहिले कौन आए रहन? तोहरन जैसा चूतिया रहा होई, जैसे तू सबके चूतिया बनावत है, चौराहे बैठ के गप्पा लड़ावत, बकैची पेलत, बकचोदी करत ना, वैसे वो रहा होई। हाँ, टाइम पास कर गया। अरे यार, ओकरे टाइम पास करे के चक्कर में हमार टाइम पास हो गया। ऐसा है, अगर आज गेहूं नहीं पिसाया तो मोटकी हमको पीस जाएगी। वही सही है बा, तू वही लायक है, हम चलत ही। हे भगवान, हमार इतना किस्मत खराब बा। हाँ, बना काम बिगड़ जात है। हाँ, बतावा ले, ई अब्बा ही आए, ओकरे पहिले पता नहीं कौन दूत आइ गा हमार, हमसे बहस कइ के हमार जिंदगी नाहस कइ गवा। और बड़के बप्पा, जय राम। जय राम, जय राम। इतना उदास बैठा है? का बताई यार, रिक्शा के बुलाए रहे, एक ठे पता नहीं कौन और आई, रिक्शा के नाम पे हमसे बहस कइ के चला गया, तो वही गरियावत रहे। फिर एक असली रिक्शा वाला आ गया, उसे भिड़ंत होइ गए। अब साइकिल बा पंचर, हाँ, जाए के बाटे गेहूं पिसावे, अगर आज गेहूं ना पिसाए तो मोटकी हमका पीस जाई। ए, बहुत दिन बाद तोहार जोग बना बाटे, पिसाई जाता तो बढ़िया ही रहन। हम चलत ही, अबे बीच में हम ना पड़बे, काल मिलबे अस्पताले में। ऊ काहे बे? जब आज गेहूं ना पिसाई तो तू पिसाबे, तो कल वहीं मिलबे। हाँ, केला, अनार, सेब के छिलका उलका लेके अउबे। हाँ, मिलब बराबर। हाँ, हाँ, तब हम हुआँ आउब तो हमका बढ़िया नाश्ता करवाए, काहे का हम तो तोहका देखे आउब अस्पताले में।